का हो, काहे लेटे हयू? आज खाना पानी नाहीं मिले का हमें? अब भागो तो तू और पहुंचा रहा तो दादा, खाना पानी दिन भर में चार दाईं चाय बनावे पड़त, हम थक जाइत है, अभी हम आराम करी थे, नहीं कुछ नहीं करत। काहे मने तू खाना नाहीं देबू आज हमें? का बे भैया, का होत है दोनों जनी में खुसुर फुसुर? एन्ना देखो, माई के नहुकावे बिना जरूरी रहा, सूंघत पहुंची रहत है। कुछो नाहीं अम्मा, वैसे कुछो नहीं, तू जाओ, तू का आयु है? नाहीं भैया, दुल्हनिया सूती बाय काहे आज? कुछ पिरात उरात है का एकर? नाहीं अम्मा, कुछ नाहीं पिरात है। काने का दुल्हनिया बोलत रही तो हम कहेन चली देखी। अच्छा ठीक बा भैया, हम जात हई। चलो ठीक बा, आराम करो जल्दी। पहुंचा रहा थे जनी, हमार अम्मा कहे रही, अब याद आए, एक ठो जुगाड़ बाए, कहत रही हमार अम्मा कि जब ससुरारी में जायु तो अगर बूढ़ी बूढ़ा केहू खाना बनावे कहिए और खाना बनावे के मन नाई कही बच्ची, तो बहाना मार के सोई जाओ, नखड़ा बनाई लियो झूठे कि पेटवा पिरात है, पिरात है, पिरात है। ओकरे बाद बहिनी आराम से सोयो। अब चली थे हम उहे करब जौन हमार अम्मा कहे रही। अब देखो अब्बे आवे इनके सब, इनके सबका बनाई खवाई थोरो हम आराम करे आए है। देखत ना हो भैया बाबू, इतना नीक नीक बेड लाए है, सामान इतना अच्छा अच्छा दहेज लेके आए तो खाना बनाई खियाए इनके सबके हम। नाई बनाई खियाए, दहेज न लिए होते तो बनाई खियाए भैया बाबू। अपने मुंह से दहेज मांग रहे इनके सब। बुढ़िया जौन बा बुढ़िया इहो मांगत रही। अब इहे हाल करब इनके लोग के, जियब हराम करे रहब। अरे अबही नाई आराम कइबू हो तू, उठाओ अभी। अरे मोरी मैया, पेटवा पिरात है बहुत तेज। अरे मोरी मैया, बहुत तेज पिरात है। अरे बाप रे। अच्छा रुको, ये हम डॉक्टर यहाँ दवाई लेके आए थे ना, खाई लेबू तो ठीक हो जाए। रुको, 10 मिनट में आए। अरे बाप, बहुत तेज पिरात है। ए, सुना तो, रुको, रुको, बिन ना जाओ। का हुए, बोलो। ए, हमार मुड़वा पिरात है, ना जाओ, हमार बहुत तेज पिरात है मुड़वा पेटवा। का बा भैया, दुल्हनिया का भय? कुछ पिरात है का दुल्हन? हाँ अम्मा, पेटवा बहुत तेज पिरात है, अरे बाप हो, अरे बाप हो। हे भैया, चल वही मकवा में दवाई रखे ना, हम चल उतार तो तनी, खाई ले दुल्हनिया, अबे ठीक होई जाए, चल तो। हे अम्मा, हम खाना वाना नहीं बना पाई। अरे अम्मा, बहुत पिरात बा पेटवा। अरे ना बनाओ दुल्हन, चलो अब हम बनाए के ले आई थे ना, पानी गरमाई के दे दी, दवाई खाई लो, खाना खाई लो, आराम करो, अबे ठीक होई जाई। रुको, पनिया गरमाई के ले आई। गए बुढ़ंची, अब मजा आई। जौन हमार मम्मी सिखाए रही कि पेटवा वेटवा पिरात बहाना कह दियो, कह दियन। देखो भैया बाबू, अब बुढ़ंची जाई बनाई तब पता चली। हम ऐसे नखड़ा बनाई के लेटी रहा, बुढ़ंची अब आई खाना बनाई के दी हमें तब खाब। ठीक बा, ऐसे करब, अब सेम ऐसे करब रोज। अच्छा भतार काटो, अब्बे तुहें बताई थे, रुक जाओ। अब सुन लिहिन कुल चुप्पे चुप्पे, अब्बे बताई थे। अरे दुल्हन, पनिया गरमाई के ले आएन, रखे ना वही ठंडात बा, अब्बे ले आई थे। भैया, ए भैया, तनी यहाँ आओ। का हुए मम्मी, का हुए? ए भैया, वहीं रखे ना करैला तोड़ के घरा में, और वहीं का बोला था, वही नींबी पाता तोड़ लाओ थोड़े से, तब बताई। ये का हुई मम्मी? ले आओ तोड़ के, उहे दुल्हनिया के पीस के पियाई दी, जौन एके बीमारी लाग है, बिल्कुल ठीक हुई जाई। जौन पेटवा और मुड़वा पिरात है ना, अब बिल्कुल सही हुई जाई तुरंते पियते घड़ी में। खाली जाओ तो लइके आओ बस। ठीक बा मम्मी, तब जाई ले आई, पीस के पिया दो, का करे बा, ठीक हुई जाए बस। और का चाही? दे बा हमार बेटउआ भतार काटो आने, अब्बे तुम्हें पीस के पियाब, तब तार अब्बे कुल नक्सवा झार लेब हम, तार बीमारी ठीक हुई जाई नखड़ा वाला। अरे मोरी मैया, बुढ़िया तो अब उहे पीस के पियाई दादा। हमें लागत है बुढ़िया जान गए अब। बुढ़िया चुप्पे चुप्पे सुनत रही, हमें लागत है। अब बुढ़िया के पता चल गई कि हम नखड़ा करेंगे। नहीं तो बुढ़िया के पानी गरमावे गए रही, दवाई मंगावत रही। अब देखो नीम के पाती ले आवत ही। अम्मा, ए अम्मा, रहे दो नीम के पत्ती वत्ती, हमार ठीक होई गए पेटवा, चलो तनी खाना वाना बनाए, और कुल काम वाम करब, तू बैठो अम्मा। देखो उठ के बैठ गए ना अम्मा, ठीक होई गए, एकदम ठीक होई गए। अब चली तन खाना वाना बनाए और आराम करो अम्मा, सो तब तक तुम। नाही, का करे खाना वाना बनैबू, तहार तबीयत खराब बा, पेट वेट पिरात है। बैठो, ले आवत बा, पियाई दी, तब ठीक होई जाई अब्बे। तब तक सोई जाओ, का करे उठ के बैठ गई हो। अरे सोई जाओ दुल्हन, सोई जाओ, काहे बैठी हो? लावे दो निबिया के पतिया, पीस के पियाई दी तुम्हें अब्बे, कुल ठीक होई जाई। बुखार उखार वही अंदर है, वो ठीक होई जाई। सो। नहीं अम्मा, देखो हम खड़ी हो गई, देखो ठीक होई गई, कितना नीक हमार पेटवा। जाओ मम्मी आराम करो, हम जाए तुम काम करें। देखो भैया बाबू, भतार काटी इतना नखड़हीन पतोह मिली बा हम्मे, ऐसे मेरे नखड़ा बनाए के लेटी रही। ई तो कहो सुन लिए, नहीं तो ओकरे पीछे पीछे लाग रही थम। अच्छा भे कि आए के धीरे सुन लिहेन। जात रहेन एकरे खातिर हम पानी गरम करे, दवाई मंगावे जात रहेन। हम सोचेन कि हमार पतोहिया बीमार बा, हमार दुल्हनिया अच्छे से रहा आराम से, 4 दिन के आई भतार काटो, नौटंकी दिखावे शुरू कर दी। अब इन्हन के माइयो दादा इस मेर भलके रहथिन बहिनी कि सिखाए सिखाए पठाए रहथिन। ये देखो तो कहो सुन लिहन दादा। अरे भैया, भतार काटी नौटंकी करे रही, ऊ बीमार नाहीं ही, ओकर तबीयत नाहीं खराब है, अपने माई से सीख के आई ही। ओकर माई कहे रही कि जाऊ तो नखड़ा बनाए रहू, पेट पिरात बा, मूड़ पिरात बा, खाना बनावे के जूनी, खाना वाना ना बनाऊ। अपने काने सुने न भैया, तब ऊ ऐसे करत ही। एकर माई के देखो, एतना नीक ही, हम जनते नाहीं रहेन कि एतना नीक हिन, नाहीं त हम बियाहवे ना कई के लाए होते नन्हे। हमरे लोग सोची त दुलहिनिया कौनो दिक्कत ना होए, और दुलहिनिया के देखो केतना नखड़ा है। आज के बाद एन कहिया कि हमार कुछ पिरात बा, तो कह देब, "चल भतार काटी बनाओ, हम नाय बनाई खियाए पाए।" मने बताओ, दुनिया के तमाशा देखाई हो, टोला मोहल्ला काव कही? सही मम्मी नखड़ा करे रही, तू सुने रहू अपने काने से? और ओकर मम्मी सिखाइस ई कुल बतिया, हम तो जनबे नाई करेन मम्मी। हाँ भैया, हम अपने काने सुनेन है, कहतो रही कि हमार मम्मी सिखाई के भेजिस ही, तब हम ऐसे करीत हन, तबे तो हम कहीत हन, नहीं तो हम काहे कहबे करीत भैया। मने हम काहे दुलहिनिया पे इल्जाम लगाइत, एतना वका मोहात रहेन, बताओ।